हेलो, हाँ नमस्ते बुआ। नमस्ते भैया, नमस्ते। और बतावा बुआ, हाल चाल ठीक बा? हाँ, हाल चाल ठीक है बा भैया। आज सूरत से आवत है जाना, तो यही स्टेशन पे पहुँच गया है, बस अवइये है तोहरे घरे। का बुआ, हमरे घरे आवत है? हाँ भैया, स्टेशन पे पहुँच गया है, बस अब टेम्पो पकड़ के आ जात है, तोहरे घरे पहुँचत है। अरे तो बुआ, पहिले बताइ दिए रहा, हम आइ जाइत स्टेशनवे पे, ये लाई तकलीफ करत है। कौनो बात ही नहीं भैया, पहुँच गए ना, अब कहाँ केतनी देर लागे, हम 15-20 मिनट में पहुँच जाब घर। अच्छा तो ठीक बा बुआ, आवा फिर जल्दी। हाँ, हम ये व्यवस्था करत हई, आवा। ठीक बा बनवारी भैया, बस अब पहुँचे ही वाली है। अरे चुलबुलवा के माई, ए चुलबुलवा के माई, अरे लाओ खटिया वटिया बिछा रे मोहरवा पाए। ए, तख्ता वख्ता बार, बुआ आवती है सूरत वाली। चुलबुलवा के माई, ए चुलबुलवा के माई। ए तोरी मेहरारू का, ई कुछ सुनबो नाई कर देखत हा। लावा भाई, हमहीं जाई खटिया वटिया ले आई भाई बिछाई। हाँ, हमार बुआ आवती है इतना दिन बाद तो। अरे हमारे बुआ आई रही सूरत वाली, हमारे बुआ आई रही सूरत वाली। अरे ई तख्तवा सार नाई बरत बा, जल्दी बतावा। हाँ, बरी तो गा तख्तवा। हाँ भैया, इतनी दूर से सूरत से तो हमार बुआ आवती है, ठंडी वंडी तो लागिन गा होई। अब आवे दिया, अब बैठ के ही तख्ता ताप लेइहैं, बढ़िया, ठंडी वंडी गायब होइ जाए। अबहीं तक ई मोटकी नाई निकरी, का जानी का करती बा घरई मा। अरे चुलबुला के माई, ए मोटकी! का? का भाई, मार नर्री फाड़ के चोकरत हा कब से? अरे चुलबुला के माई, सूरत वाली अपन जगराना बुआ आवती है आज। और जल्दी जल्दी बनाओ बढ़िया बढ़िया आइटम। अबे पहुँचहिन वाली है, स्टेशन पे पहुँच गए हैं। चाहे तोहार बुआ आवे, चाहे टुआ आवे, हमसे कौन मतलब बा? तू ज्यादा महात है अपने बुआ के, तो जाके बनावा जौन बनाए खवावे खुआए। मैं कुछ मानत ही नहीं। जाई दाई यही है, वही दाई कुछ ना लइहैं, कौ आइटम नहीं लावत ही। अरे चुलबुला के माई, अब की लावत है, जनतीस ना, सूरत से डायरेक्ट यहीं अपने घरे तब आवत है। हाँ, सूरत में बढ़िया रुपया कमाथिन बुआ, खूब बढ़िया बढ़िया आइटम लावत होइहैं, तोरी तरह साड़ी वाड़ी बढ़िया लावत होइहैं सूरत से। यही मारा कहा था, बढ़िया बढ़िया आइटम जा बनाओ जल्दी से। अब थमने बुआ आवे, बढ़िया खाए, देखे, खातिरदारी, खुश होइ जाए। तनिका बढ़िया बढ़िया दिए, रुपया देइहैं। अरे पूरे चुलबुला के बप्पा। आ, और का रे? अरे डायरेक्ट यहीं अपने घरे ना आवती है, अपने ससुरारी ना ही गई। अब कुछ ना है तो 10-15 हजार तो दियबै करिहैं। अरे तो ठीक बा चुलबुला के बप्पा, फिर जात हई हम बढ़िया बढ़िया आइटम बनाउब। आज अपने बुआ के तो बढ़िया स्वागत करा जाए। हाँ, हाँ, जा चुलबुला के माई, लेकिन जल्दी कर, काहे से स्टेशन पे पहुँच गए हैं बुआ, अब घरे आवे में ज्यादा टाइम ना लागे। अरे चुलबुला के बप्पा, तो केतना जल्दी करबै करिए, बे, कई गैस पे खाना बनावे के रहे, और ढेर कुल्ले आइटम कैसे बन पाए इतने जल्दी? अच्छा रही जा, हम छेदी काका के गैसिया मंगवाई ले, दो गैस होइ जाए तो बढ़िया जल्दी बनी जाए कुल आइटम। हाँ, हाँ, चुलबुला के बप्पा, ई सही रहे, दो गैस तो आई जाए, दो चूल्हा रहे तो बढ़िया जल्दी बनी जाए। हाँ, रही जा, छेदी काका के लगा फोन करी, हम गैसिया मंगवाई ले उनका। हेलो? हाँ, हेलो, कौन? अरे छेदी काका, हम बोलत हई, हम बनवारी पांड़े। अच्छा बनवारी बेटवा, और बतावा हो, का हाल चाल बा? क्या सारे बिना उखवाए फोन कइ दिया हो? छेदी काका, तोहार इमरजेंसी में काम बा हो थोड़ी के। आज हमरे बुआ आवत है सूरत वाली, जगराना बुआ। अच्छा, अच्छा, जगरानिया आवत बिया का सूरत से कमाई के? हाँ, हाँ, काका, आज आवत है घरे हमरे। तो वह आपन सिलेंडरवा दे देते हो काका, थोड़ी कुछ आइटम बनवावे के रहा बढ़िया बढ़िया। एक गैस, एक चूल्हा बा हमरे, अब ठिकाए ना, जल्दी ना होई। तो वह आपन चूल्हा सिलेंडरवा पहुँचाए देते हमरे घर, अब ठिका जात कमवा तो। अरे नाही बनवारी बेटवा, सिलेंडर फिलेंडर ना दियब हम ऐसे मंगनी केहू का। देखत अहा गैस सिलेंडर केतना महंगा होइ गया बा, ऐसे थोड़ा फ्री में केहू बांट दियब राजू, रुपया लागत गैस भरवावे मा। अरे सारे बुढ़ऊ लाई लिहा रुपया जौन लिए खोए तू है। का सारे जिंदगी भर की ताई थोड़ा मांगत है, 1-2 घंटा काम बा बस। अच्छा ठीक बा बनवारी बेटा, 500 रुपया लिए 1 घंटा का। 500 रुपया? अरे सारे बुढ़ऊ, 1500 के सिलेंडर आवत बा, 1 महीना चलत है, तू सारे 1 घंटा ताई हम मांगत है तो 500 रुपया मांगत है। अरे इमरजेंसी में काम बा तो यही मारा तोहरे लगा फोन करेन हम, कहन पड़ोसी हुआ सारे काम आई जाबा, आ तू सारे आगी बतलाता हा। इमरजेंसी हुए चाहे जवन हुए भैया, हम 500 रुपया लिए तब लाउब हम दिया तोहका सिलेंडर। अच्छा ठीक बा छेदी काका, लाई लिहा 500 रुपया, लेकिन जल्दी पहुँचाई दिया सिलेंडरवा, चूल्हवा जाने, बहुत आइटम बनवावे के बा। ठीक बा बनवारी बेटा, बस लाई गेन, लाई गेन, 2 मिनट लागे। हाँ, हाँ, जल्दी, जल्दी, जल्दी पहुँचा दिया हो काका। यह देख लिया भैया, बस तो सारे कहत कि जिगरी दोस्त हुई हम तोहार बनवारी। मौका पर हम सारे रुपया मांगत है, बताओ, 1 घंटा के सार 500 रुपया मांगत बा बुढ़ावा। 500 ना, कटहर दइ दियब इनका सरऊ बुढ़ऊ का। लावे तो दिया सिलेंडर, हमार काम निखर जाए, कुछ ना दियब सारे का। हाँ, लिया हो बनवारी बेटवा, ला सिलेंडरवा। अरे वाह छेदी काका, तू तो बहुत फास्ट आया हो। अच्छा, ले चला छेदी काका, वहीं किचन में पहुँचावा। हाँ, हाँ, पहुँचाई देब किचनवा में, लेकिन लावा पहिले 500 के नोटिया निखारा। अरे बुढ़ऊ, अब्बे लै लिहा 500 का, तोहार रुपया लइके थोड़ा कहूँ भाग जाब हम। छेदी काका, ले आ सिलेंडर आई। हाँ, लेकिन भुलाया ना बनवारी, 500 रुपया हमें चाही, चाही जैसे। ए, लै लिहा हो काका, का हम कहत हई ना दियब। छेदी काका, चला जल्दी, बहुत देर ना करा। बुआ बस पहुँचहिन वाली है अब्बे। अच्छा, चला दुलहिन, चला रख दिया था। देखी तो फोनवा कइके कहाँ पहुँची हमार बुआ। हेलो, हाँ बुआ, कहाँ पहुँची बुआ? अरे भैया, हियाँ टेम्पू ही नाहीं मिलत बा एक्को। वही अगोरत हई कब्बे से, अबहीं तक एक्को देखात ही नाहीं टेम्पू हुआँ गाँव तक जाए ताईं। अरे तो हुआँ स्टेशनवा से ना आवत हियाँ टेम्पुआ, थोड़ी के हरिया आवा चौराहा कोरिया, वहीं से मिले टेम्पू। अच्छा, अच्छा, ठीक बा भैया, देखित हई चौराहा पर से। अरे बुआ, ज्यादा जल्दी आना, आवा, मिल जाए हुआँ सवारी। ठीक बा, आवत हई भैया, ठीक बा। अरे मोरी मैया, इतना बढ़िया बढ़िया, इतना नीक नीक आइटम। हे बुआ, ई सब तोहरिन ताईं बनवाए है या। अब इतना साल बाद तो आया तू हमरे घरे, तो खातिरदारी तो करहिन का परे नीक के। हाँ बुआ, हमहिन बनाए है अपने हाथे से बढ़िया बढ़िया, देखा, खाए के मस्त मस्त आइटम बा। अरे दुलहिनिया, तैं तो बढ़िया बढ़िया आइटम बनावे जाना थी। खाए में तो मजा आइ जाए, बहुत दिन बाद इतना नीक नीक खाना खाए के मिलत बा, जान लिया। अरे चुलबुला के बापा, सुनत हा? हाँ, का बा रे चुलबुला के माई? तू तो कहत रहा कि सूरत से कमाए के आवत है बुआ, बढ़िया रुपया लेके आवत है, बढ़िया बढ़िया सामान अपने सब की ताईं। एन तो कुछ नहीं लेनु, ऐसे छूछे हाथ दबाए हैं। अरे आ मटका समनवा वही टेम्पू में रखे हुई है, रह जा, जात है ले आवत है। सूरत से कमाए के आए हैं तो लाए तो होबे करिहें सामानवा, बैग वैग में भर के लाए होइहें बढ़िया बढ़िया सामान। साड़ी वाड़ी तोरी ताईं लाए होइहें, हमरी ताईं कपड़ा लाए होइहें। ए बुआ, हम कहत हई सामानवा ही टेम्पो पे छोड़ देहे हा का? सुखवा, चल चल बे, ले आई सामानवा अपने बुआ का टेम्पो पर से। अरे भैया के सामान, सामान वामान हम कुछ नहीं लाए हई। हाँ? अब इहे जान लिया, बहुत इमरजेंसी में आवे पड़ा हमें भैया। जौने कंपनी में कमावा करत रहन, वो कंपनी बंद होई गई। 3 महीना से ऐसे कमरा बैठी है, कुछ काम धंधा नाहीं मिलत बा कहूँ। अब बेटउआ हमार रहा तो वो कहूँ काम धंधा वही नाहीं लाग। हाँ? इहे जान लिया भैया, बहुत मुसीबत में रहन, खर्चा पानी के ताईं पैसा नाहीं रहा, ना किराया भाड़ा के ताईं। कौनो खान 300 रुपया लेके तो टिकस कटाए का आए हई। अरे जगराना बेटिया, तो भले केहू चली आए, वो उतना दूर काव करबो हुआँ अकेले, जब कुछ काम धंधा नाहीं ना। अच्छा तो काका, यह सोच के हम आयन कि चलिए अपने घरा से कुछ राशन पानी ले चलब, और कुछ वैसे बनवारी बेटवा से कुछ खर्चा पानी ले लेब, 1000-15,000 रुपया हो जाए। हाँ? ए दुलहिन, अब जात के 2 बोरिया चाउर, 2 बोरिया पिसान बांध दिहु जानी, और 10-15,000 रुपया होय दे दिहे बनवारी भैया। हमार कमावा लाग जाए तो तोहर पैसा लौटाई देब जाने। का? अब यह देख लिया, जवन कुछ राशन पानी बचा बा, वहाँ अब बांध के लेके चली जइहें तोहार बुआ। कहा तो रहे, हमार बुआ कमाए के आवती है सूरत से, साड़ी लावती है, बढ़िया बढ़िया सामान आइटम लेके आई है। का लेके आई? कुछ नहीं, कटहर, जवन कुछ हइयो बा घरे में, वहाँ कुल लेके बांध के चली जइहें। अरे चुलबुला के माई, हम का जाने कि बुआ आवती है, लूट के लेके चली जइहें।